मटकनौ ई 2 घंटा से तैयार होत हई। हाँ, इनका तैयारी नाई होत बाटे। बताओ ई दादा, कौन कौन मेर मटकनौ तैयार होत हई। एक तो हमारे जाए के इच्छा नाई बा तनिको भर, और अब्बे जो ये देर करिहें तो हम जाबो नाई करब, अपने जइहें टेम्पू टम्पी कई के। हाँ, नाई तो हम्मे कान का लइके चलत ही। हाँ। अच्छा बाबू भैया लोगन, आपे सब बताओ, जहाँ हमारे इज्जत नाई बा तनिको, तहाँ हम काहे जाई? हमरे ससुरारी में तनिको भर केउ हमारे इज्जतिये नाही करत, हम कौने नाते जाई, कौन मुँह लइके जाई? हाँ, अब्बे जाब, अब्बे अपने बिटिया के बलाए घर में बैठाई लीहैं, हम्मे वहीं बहिरे एक ठो कुर्सी दे दीहैं, हम्मे बैठा रहा मुन्न मन्न मारी के, ना केउ बोली, ना बतुआई, ना केउ पानी, ना चाय, कुछ नहीं पूछे वाला बाय। हाँ, जाई अपने पैसा खरीद के चाय पानी पी ली तो बहुत बाय, नाई अपन बैठा रहा वैसे। बताओ, हमारे कौन जाए फायदा बा? हमारे तो दिए जरी जात है वहाँ जाए से। हाँ, 1% ई जाए के मन नाई कहत है, हाँ, नाई तो ऊपर से हमारे जाए के मन नाई कहत बा, और ऊपर से मोटकनौ एतना देर करत ही। हाँ, कौनो त्योहार और जीव के काले आई जात है। हाँ, अब रक्षाबंधन में लई जाई, भैया दूज, भैया दूज में लई जाई। हमार तो एकदम जीवन नरक बनी गए बाटे। हाँ, ना लई जावे तो अब ये मटकना बलबा करे लगिहैं। हाँ, नाई तो का घर हम करत हई वहीं, अबहिन तो घर में मैसी निकरी नाई। हाँ, नाई तो। बनवारी बेटवा अबहीं गयो नाई, गयो नाई अबहीं अपने ससुररिया? का ये अम्मा, का बताई, अबहिन तक मोटकनौ ई सज धज के ई का कोई जाते निकरबे नाई किहीं, तो का जाबे, आय? अरे ये मटकना, ये मटकना बहुत गुन के हैं। हाँ, बहुत गुन के हैं मटकना भैंसिया होती एक नन्ननऊ। हाँ, अब्बे ना जाए दी तो जौन मेर बलबा करिहें कि का बताई, और जब जाए कह दे तो जौन मेर सजिहें कि वहीं दिना बिताई दीहें। हाँ, जैसे लागत बा कि ओकर बियाह हुआ हुआ बे बाय। हाँ, आज अबहीं तहार 25 तारीख हुआ, 24 है, ओकरे बाद ही आज से जाती हैं। हाँ भाई, 2-3 दिन रक्षाबंधन बाटे, आज जात हैं ये रक्षाबंधन मनावे मटकना। तो उनके माई हमसे फोन कइके बतवाए ली, तब जाए देत है कैसे कइके, नाई तो हम तो जाए ना देतन। हाँ, हमरहू बिटिये आवत हैं, अबे आज जात हैं और रक्षाबंधन दिए ई बान्ह उन्ह के चली आई हैं। हाँ, हम ढेर दिन तक नाई रुके देब यहाँ, काम वाम के करी? सही कहत हो अम्मा, तू टेंशन ना लियो, हम आज लई जात है छोड़ब और रक्षाबंधन के दिने हम जाब ले आइब, तू टेंशन तनिको भर ना लियो। सही कहत हो, के काम वाम करी जो इनके सब नाई रही हैं, ओनहु दोनों जनी नाई हैं, एनहु चली जाती हैं, तू ही अकेले रहबू, दीदी लोग आई हैं सब जनी, सबका खाना पीना बनावे के रही, के करी? तू टेंशन ना लियो, हम आज लई जाती छोड़ब, वही दिन ले आइब। हाँ, हाँ, बनवारी बेटवा, ले आयो, ले आओ, तुम्हें बताई देते पहलवान से, और केतनो नाही नाही करी है, लेकिन तो तुम्हें ले आओ बा, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, तू तनिको भर टेंशन ना लियो, हम रक्षाबंधन के दिने जाब ले आइब इन्हें। ठीक बा, तो हम चली तनिका देख ली, भैंसिया ऐसे कोयर ओयर चलाई दी। हाँ, हाँ, जाओ अम्मा, देख लियो, जाओ देख लियो, देखी हमहूँ इनका तैयारी भय कि नाई भय। हाँ, अबहीं ना तैयार भय होइहें तो हम लइके जाबो नाई करब, आपन जइहें फिर। जस मना कही तस करिहें, आपन जइहें। मोटकी, मोटकी रे, या मोटकी, अरे कहाँ है तू आए? अरे का वो झिनकुआ के पप्पा, आई गए न, तू मार के एकदम अकतान रहत हो, जैसे लागत बा ट्रेन छूटत बाटे। हाँ, नाई तो का हुआ? हाँ? अरे हिय देखो, इन्ह देखो दादा, इन्ह देखो, यही का कहियात है, कहाँ जात हऊ तू आए? अरे नैहरे जात हऊ कि केहू के बियाहे गौने में जात हऊ? ई देखो जौन धोती झलकाए के ई का था आपन हार वार पहिन के एकदम से जैसे लागत बा बियाह जात है करे केहू के। हाँ। अरे मोटकनौ, सिंपल कपड़ा तू नाई पहिन पावत रहू? आ? तुहैं यह कुल का था साड़ी नीक लागत है इतना गरू गरू? अरे झिनकुआ के बापा, तुहूँ जौन मेरे हवा नाई था, इतना दिन बाद ही नैहरे जाई था तो नीक के साड़ी वाड़ी ना पहिन के जाई, का चाहत हो तू आए? अरे हमारे जौन मन कह दिस हम पहिन के चलत आई। और का चिल्लात हओ? और तोरे माई का आए रही, मुनुर मुनुर कह के गई है। मटकना नइका तो 2 घंटा से तैयार होत हौ, तो चिल्लाई ना, तहार आरती उतारी लइके थारी। आय, बताओ ई केतना देर होई गए, केतना देर होई गए तू तैयार होत हऊ? बताओ ई, हम का करिए बैठ के? अब्बा जो तनिको भर देर करतू तो हम पक्का बना जातन। हाँ। तू नहीं, तहार माछी जात। काव कही हुए, काव कही हुए, एक दाईं फिर से बोला तो, काव कहत हऊ? काव कहे है, काव कुछ तो नहीं कहे है। हाँ। तैयार होई गए मोटकना? हाँ, तैयार होई गए है। चले के इरादा बा कि नाई बा? काहे, अब तैयार का करे भए है यार? चलही खातिर तो तैयार भए है। चलत है, हम गाड़ी निकाली तो जल्दी आओ। हाँ, नहीं अपन देर करबू तो हम चला जाब कहूँ और चौराहे चला जाब, तब जान लो फिर फोन करबू तो हम अइबो नहीं करब। अरे तू चलो, हम आई गन, जल्दी निकारो गड़िया, बस हम आई गन, परसवा ले लिया अपन। हाँ, अब आधा घंटा ना लगाई, जल्दी आओ। झिनकुआ के बापा, चलो ना अब्बा, वहीं अगवा मिठाइया के दुकनिया परी, वहीं का कही जात है, रोक दिहाओ। हाँ, अपन मिठाई उठाई ले ली अब। हाँ, नहीं रक्षाबंधन बांधे में काव खवाई अपने भैया का है। हाँ, नहीं का। काव मिठाई लेबू, केस मिठाई? आय, हम पैसा वैसा थोड़ी ना रखे हई, हमरे लगे पैसा ऐसा नाही बाटे। हाँ, हम मिठाई उठाई नाही खरीद पाइब, आपन भेली और खवाए के आपन रक्षाबंधन बांध दिहू। हाँ। बताई दी थे ना, रिस ना लगवाओ ना, नहीं मार देब, गिर जाबो गड़िया पर से। हाँ, दिमाग ना खराब करा करा तनिको भर। तू ही भी लिखा के पानी पी के रक्षाबंधन अपने दीदी से बनवाए लिहो। हाँ, अपने इज्जत में रहा करो। हाँ, नहीं तो बताओ, ई इनके मिठाई खरीदे के नहीं पैसा बाटे। हाँ, चली के आधा किलो काजू कतरी खरीद दियो। हाँ, अपने भैया काजू कतरी खवा के ही हम रक्षाबंधन बांधब, तब भैया हमरे मोटी रकम हमें दीहैं। आज त हमार जान लो जेब खाली होई गए बाटे। हाँ, अरे बड़ा घाटा होई जाई आज हमार। का कहा था? का कहा था काओ? चुप नाई तनिको घरी रह पावत हऊ, तारे हरदम झगड़वा करे के मन कहत है का? चुप मारी के चलत है, चला देती हऊ। हाँ, हरदम न दिमाग खराब करा करत हऊ। हम तार कौन दिमाग खराब करा करी थे? हम तो तुमसे बोला नहीं चाहते न। हाँ, हम दिमाग खराब करी थे कि तू दिमाग खराब करत हो? अच्छा, अब चुप रहो, अब ना बोलियो हमसे। का तुमसे बिना बोले मरी है? तुमसे बोले बिना मरी नाई है, नाई बोलब तुमसे। भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे। शुरू होइ गए मटकना का, शुरू होइ गए इनका नाटक। हाँ, अब जब दिख नाई पहुँच जाब तब दिख इनका ई गाना बजाना चला करी। बताओ बाबू लोगन, ई राही मनई आवत जात ही ना, वही है गाड़ी बैठ के गाना गावत ही, मारे इज्जत का धजिया बनाई दियत ही। अब बोलब तो फिर कहिहैं तू हमसे बोलत हो तब झगड़ा होत है। हम चुप्पा मारे रही, वह सही बा। भैया मोरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे। सावन का महीना है, राखी का है त्योहार, बहन लुटाती है भैया पे अपना प्यार। माथे पे कुमकुम का टीका भी सजाना, ओ भैया मोरे राखी के बंधन को ना भुलाना, भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे। रेशम के धागों में बंधा है ये अटूट प्यार, जन्म में मिले भैया मुझको तेरा ये दुलार। रूठूं मैं कभी तो तुम मुझको हंस के मनाना, भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे राखी के बंधन को ना भुलाना, भैया मोरे। भैया मोरे राखी के बंधन को ना भुलाना, भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे। चुप रहो मटकना नहीं के, भैया मोरे राखी के बंधन को निभाना, करत है मटकना। हाँ, नाई तो मार के दिमाग खाए ले हैं ये राही भर, भैया मोरे, भैया मोरे कई कई के। हाँ, तनिको भर दिमाग नाई काम करत बा इनके नाते, कुछ सोचे समझे नाई देत है मोटकनौ आए। हाँ, बस ढकेल दिए गड़िया पछी, बस गिरी जाबू, बताई देत है, बस आ जाइए तोरे भैया तुहैं। हाँ। ए झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा, बहुत ज्यादा बोलव ना, तू अति करत हो, बताई देत हई, और अति नीक नाई हुए। हाँ, अब तो हो हम्मे ढकेलस पहिले ना, तू ही ना गिर परे देखो। हाँ, अब बहुत ज्यादा बोलबो ना तो अब्बा जान लो फिर, अब्बा जान लो यहीं उतरी के ना, पहिले दुई तीन हाथ तुम्हें देब तब ओकरे बाद ही चलब अपने नैहरे। हाँ। अरे मोरी दादा, ये दादा, जाओ ये भगवान, तुहू कहाँ न कहाँ, कहाँ न कहाँ हम्मे फंसाई दियत हो। हाँ, नाई तो हमरे जिंदगी में कहूँ सुख चैन नाई है तनिको भर। हाँ, हम्मे लागत है हम्मे कहियो सुख चैन मिली नाई। हाँ, कि हम कहियो सुख से रही पाइब। चुप मारी के चलाओ गाड़ी, और अब बोले तो जान लो फिर अब की अंतिम दाई तहार हुए। हाँ, अब हद ना पार कर दियो, अब बोले तो फिर देखियो तो तहार काव करब। हाँ, बहुत ज्यादा बोलत हो तू अब।